देखा भाई, अगर मुर्गी के दाना डाले के हो तो मुर्गी तो आइके चुनबई करे। बारिश होत बा, सारा उर्द हमार इन झर जात बा पाक के। एक जने कही चला खेते बारी तने घूम ही आवा, मगर अइहें ना। ई जून होई गया, नियार होए वाला होई गया, मगर अबे आयन नहीं। का सढ़ुआइन? अरे नाही, देखा, अपने हाथे से अगर हमका तू खवाउबू तो फिर नाही खवावे ना, वो कपड़ा धोवावे की ना तो बात होती है, कपड़ा धोवावे की बात होती है। केकर रहा फोनवा? सढ़ुआइन, तोहरे दीदी मार हमका जान ला ऐंठत ही जैसे वो हेलीकॉप्टर आवत ना रहन पहले 10 रुपया वाला। हाँ, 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 चभिया ऐंठ दिया तो भागई लागत रहन अगवा मुँह। वैसे तोहरे दीदी हमका जब ऐंठत ही ना तो हमका भागई पड़ा, नहीं फिर बैठा रहे पड़ा डरा। तू केसिया में बुरैया करत बाटे इतना, हमका देखावा पहले। अच्छा रखा, चला फिर, तोहरे दीदी बहुत बमकी है। हियाँ का करती है? तोका बैठ के देखत रहे और का करत रहे? अरे भैया, हमार डबल रोल होइ गया है का? हम कहाँ नजर आवत रहे? तू हमरे बहिनी से काहे बतलात, हमें ना समझ में आवत। एक बात बताई दी, ई बात अपने बहिनी के समझावा तू। देखा भाई, अगर मुर्गी के दाना डाले के हो तो मुर्गी तो आइके चुनबई करे। ज्यादा ना दिमाग ना लड़ावा कर आपन, ठीक बा? का दिमाग लड़ावत है? दिमाग लड़ावत होइत ना तो आज का दिन तुहिन के लड़ा दे होइत। कहाँ हमका लड़ौत्या? अरे मतलब कुछ ना, वो जैसे गेटे ओटे में मकानी के ऐसे छुआ दे बस। उर्द बोए बाटे, कतो जामा बा एको, कतो हियाँ एक पेड़ बा, कतो हुआँ एक पेड़ बा, ये काम बा ता बा। अरे बिया एक नंबर के लाए रहे, बिया में कमी ना रही, ई हमका लागत चूंटी ढोए लाई जाए सब। कहाँ से चूंटी ढोए लाई जाए? उर्द इतना बड़ा बड़ा होता है, इतना बड़ा बड़ा। अरे चूंटी न ढोए के लाई रहे, तोहरी खान कौनो आ रही, चुड़ैल उड़ैल बिन लई है। हाँ, दिमाग ना ज्यादा खराब होइ गया बाटे। और इतनी देरी हम तोका लखत रहे, काहे आवत ना रहे? अनिहार तो कही देहा। अनिहार होइ गया है तो का दिक्कत है? खाना तोका बनवे के ना बनवे तो हमहिन का है। अबे खानो ना लगा लगाए रहे का? कहाँ है? अबे तो आ रहे पूछे का बनई। आधी रात की ये करे, आधी रात खाना बनाए, हाँ, आधी रात की। असल में उ सढ़ुआइनिया फोन कइ दे, हम कहे तनी बतला ली और का। चला अच्छा, उठा हियाँ से। हाँ, उठत तो है ये। नमस्ते भैया, अरे आप सबका ई छोटा सा सीन कैसे लाग, कमेंट में जरूर बताइए। तो भैया, ई सूरज प्रीति ब्लॉग्स पे वीडियो आप सब देखेन है, वीडियो अच्छा लगा होए तो कमेंट करिए प्यारा सा, और जे नए होइए चैनल पर, चैनल का सब्सक्राइब करिए। का बोलवइये रहे? अरे तनिक शेयर कर दिए इसे। हाँ भैया, अगर हेलीकॉप्टर हो तो हेलीकॉप्टर पकड़ाया, ना है तो फ्लाइट हो तो फ्लाइट। नहीं यार, फ्लाइट कहाँ पकड़ाई है यार? पद्मावत पकड़ा दिए, दिल्ली तक पहुँच गए ना। हाँ, हाँ भैया, अरे पद्मावत एक्सप्रेस पकड़ाया, दिल्ली तक जाए झकझकात, कौनो दिक्कत ना बा। अब भैया, अरे अभी नया नया चैनल बना, जनते हैं आप सब, ए पर ब्लॉगिंग होए ज्यादातर और कॉमेडी भी होए, ब्लॉगिंग के साथ साथ कॉमेडी भी मिले आप सबका। तो ज्यादा से ज्यादा दो शब्द तू कहूँ रहू, कहा तो देखा तो भैया, अरे का कहा था? का बोली है? हैं? भैया, आप सब इनका एक ब्लॉग देखे होइए, आप सबका कैसे लागे ब्लॉग, कमेंट करे रहने, देखे हैं भैया। अरे, आप सब बढ़िया बढ़िया सा कमेंट करे यहाँ। तो भैया, अभी नया नया जनते आए, सीखत यहाँ ब्लॉगिंग करे। कमेंट कहे रहन, इनके ही मुस्कियत कहे रहन। अब जाई जेता भी करे रहन होए, ज्यादातर वैसे तो भाई ब्लॉग पे करे रहन हुई है। ए बरे सबका भाई। चुन्नर भाई देखा। वाह, हमारा सारा आओ देखा डांस करता है यार। हाँ, अब इनके मुँह देख ले तो देखा पहले, देखा। वाह, वाह। ऐसे भाई फैंचा दाँत फाड़त हैं। अरे यही उनके दीदी, और हम आए हैं बीबी, और हम कुछ बोल सकित ना है भाई। ये बरे की सार जो ना जनता ही है भैया, अरे सब गुन्नू। हमार बिटिया गुन्नू, ए हाय, बेटा हाय करो, बाय करो, बाय, बाय, बाय बाय। बता दे, कान कहाँ बा, दिखा दे तो। कान कहाँ पे है? कान, बेटा, कान। कान कहाँ बा बाबू? टाटा करो, टाटा। बार कहाँ है? बाल, बाल, बार कहाँ है? बार। बार कहाँ बा, दिखा दे तो। बरवा दिखा दे तो। हाँ। गोड़वा कहाँ बा? गोड़वा दिखा दे तो। हाथ कहाँ बा? हथवा कहाँ बा? हाँ। पेटवा कहाँ बा? पेटू, पेटू, हाँ बेटा। गलवा कहाँ बा? टाटा कर लो। सबसे टाटा करो। बाय बाय कर लो, बाय बाय, बाय बाय। बाय बाय करो। बाय। बाय बाय। तो ठीक है भैया रे, आप सबका ई ब्लॉग कैसे लाग, कमेंट में जरूर बताइए। तो भैया रे, ई सब आटे जान ला हमारे से एक टीम, मान चलें, बिटिया रानी हमरे यहीं। तो भैया रे, अब मिले अगले ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय।